उनसे हम बोलवैया नाई हो। अइहैं आनवैया हमरे सैया, हम जवैया नाही हो। आया भौजी, का करती हा तू? तुका कौनो टाल ना देखाती है का? का बा बिट्टी, का करे के बाटे? का करी? हमरे भूख बहुत जोर लागी है, जल्दी खाना बना के दिया खाई, नहीं तब अपने भैया से जाके बता देबे का जान लिहू। हे लखा, हम खाना वाना ना बनाउबे का जान लिहू। जा चाहे अपने भैया से बता दे, चाहे पूरा गौना में गोहार लगाई दिया, हमसे मतलब बनाए ना, समझी कि नहीं? बहुत भूखा नहीं, जा बना के खा लिया। बड़ी हुआँ से मुँह उठा के चली आई बाटे, सुनावन की नहीं। आई बाटे खाना बनवे, नौकरानी ठहरी आई, नौकरानी। बना के खा नहीं सकतू? यारे यारे घुमंडा घुमा खाई दिया, त तेज बाटे घूमे में। ई खाना बना के देबू, तो जा तई अपने भैया के बुला के लेके आउबे। जा तई बुला के लेके आउबे। अब बताओ ना, मुँह तुरवा दे तो तू कहू मटका भैंसी हो, गधा हो, घबरा ना तू। मुँह ना तुरवा देबू। ज्यादा बोलबू तब तो पटक पटक के मारबे का बता देता है। बहुत बनी हुआ बुतो। समझू? छछूंदर अस बाटू, बहुत चपर चपर बोले लागू का तू? जा बुला ला अपने भैया का। तोरे भैया के डरा नहीं जाइत। जान गऊ? ज्यादा बोले लागू मटका भैंसिया हो तू आजकल। तोरे बहुत रंग आवे लाग। अब भगवती लूटू जौन बाटे, अब तोका बड़ी खपड़िया चढ़ा ले बाटे ना। अबे रुका, तुका उतरवाऊ दी थी, घबरा ना। तू डाल डाल जा, हमारे पास पास चले जानी थी। मटका भैंसिया का रहे हो, चिंता ना करा तू। बहुत तू हमसे लड़ाई आगी, बहुत। तुका जल्दी बियाह के खदिया, घबरा ना। तू हमरे छाती पर का पीपर भाई बाटू ना। तू हमार खाब पहिनब, हमार मन से तू माने जाने। तू आ देख ना मांग तू ना। तू हमरे छाती पर का पीपर ज्यादा भाई बाटू। तुका मार के खिया दे अपने घर से, घबरा ना तू। तू जौन बहुत लड़े लागू चपर चपर ना, तुका भगा दी अपने घर से तबे तू रहबू। ऐसना हमारा जीव संतोष हुए तोरी ताई। तू मटका भैंसिया का करबू? तू हमार का बियाह के खदेरबू? तू काम खुदा निकरवा दिया घर से, मटका गधा है वो, घबरा ना तू। जौन गजरी के सपियंदी भाई बाटू खाए खाए, तू से ढर्रा ना चली जाता है ना, कि तू से ढर्रा चली जात हुए। जाता है भाई एक लगे, अब्बे बला के लाई है, बहुत तुका बढ़ा दे बाटे ना, घबरा ना तू। देखा ता भैया बहिनी, अरे ये से हमार जीव बिया दे भाई, हमार नंद, कि हम तुहसे का बताई दी, इतना परेशान कइ दे बा कि करे कि नहीं। सारा दिन जो छगड़िया बकर बकर खावा करत ही, वही मॉडल ही भतार काटी खावा करत है, वही मॉडल खात है, लेकिन एकरे तमीज नाहीं होती है। लड़े के तने हरदम तैयार रहे, हरदम, एक्को सेकंड की तरह एकर मुँह ना बंद रहे कि बंद रहे। आने में ससुरी दुनिया न माछी लाग जाती हैं, जैसा कि निगरत है सरवा, वैसा के माछी लागत ही है। अब यहमा कवन दवाई छोड़ी? भैया बहिनी तनिका कमेंटवा में बतावत जाए कि धनवा में बड़ी माछी लागी है हमरे, कवन दवाई छोड़ दी कि मछिया चली जाए, नहीं तो सब चाट लइहैं धनवा के बलिए, तो का होबे करी हम, कुछ हो ही ना पाए। और ये देखता भनभनाती हैं कैसे, जैसे गलियथा तहाँ निगरता सब चाटत जाती हैं। या भैया, भैया हो। ए भगवान, कवन आफत फाट परी हमरे जीव का अब। खेते में रही त खेते में न जीव सूधे रहे, घरे में रही त घरे में। ई हमें लागत है हरामजादी कौनो भौकाल लइके चली बा, जरूर कौनो भौकाल लइके चली बा ई। भगवती लूटू नहीं क्या, बोलते काहे नहीं? तू बोलते काहे नहीं? एक घंटा नदी फाड़ फाड़ के चिल्लाई था, बोल ना सकते तू? का है रे कंटैनिया? का है जहाँ रहत तहाँ जग जाहिर रहत तुहार? आय? बोलतिस काहे नहीं? का करे पहुँचते मार मारे लागित हमका? बहुत तार हाथ बढ़ गया बाटे। वो जौन बाटी मोटका भैंसिया का देहो, हमरे भूख लाग गया, कही था चल के खाना बना खाई, तो कहते जा बना खा लिया। हमइन का बनाए खाए के रहत, का करे आई बाटी? आपन शकल देखावे आई बाटी हमका? चली हम बनाई खवाई, हम खाना ना बनाए खवाउब। कैसे चल के बनावे? एका जान ले हा। तू ही खोपड़ी चढ़ाए बाटे उनका हथिया उगा देउ का, मोटका नाव का। देखत हा भैया हरम, यतनी हरामजादी हमार एक ठी बहिन बाय कि हम का बताई। ऐसे त रामे बचावे रामे, हमारी मेहरारू धाय उठाए पानी पी रहत है। हरदम जौनी निवारते आए तौनी निवारते। मोटकी मोटकी कहा करी वका बेचारी का। का हरिया का मुँह कइके फुसुर फुसुर करत बाटे हो? का करता हो हरिया का मुँह कइके फुसुर फुसुर? हमारी वजह का नहीं करते हो? हमसे बतलाता हो, चुपे चुपे बतलाता। जवन कहे कोई मुँहे कहा। अबहीं तो मार खाए जाबू, एका जान लिहू। अबहीं तोहका मारे लागब। हमरा रिसा लागू अबू तो एका जान लिहू। खेते बारी समाने चाहे जहाँ रही, वहीं पहुँच जात कुकुर अंगना खाओ, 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 खाओ करे। जब कुकुरवा खाओ खियात है, वही मॉडल तू खाओ खिया पहुँचत हू। हम धान देखा हियाँ आवा ही, दुनिया धान में माछी लाग गया, तो तू हियाँ नरक मचावे पहुँच गयो। दू जनी घर में रह के बनायो खा नहीं सकतो, कि ला बनाए खा ली। आवत हियाँ पकड़ पकड़ करे, खपड़ी पे हमारे, जहाँ रहा वहीं पहुँच जाबो कंटाई नहीं ना, कर कर आए की ताई। हियाँ हमारे धान के खेत में धान देखे, दुनिया में माछी लाग जाती हैं धाने में, निकलत आवसक जसक, वसक चाँटा चली जाती हैं। पहुँच गए हियाँ कंटाई नहीं की नहीं तू। हमका बहुत परेशान ना कर दिया का, जान लियो, नहीं मारे लागब ना, तो लाठी के भांवर करब, एका समझ लियो सब जनी का। सब करबा सब, भगवती लूटू नहीं के, हाई जकटऊ, मोटका भैंसिया तोही से। मारत बताइन तोहार हम, हमरे हाथ लगावा तो तोहार हथवा काट लेबे। घबरा ना, ये टोकर टोकर लखत है ना, तोहार आँखिया दीदवा सब फोड़ देबे। समझ्या कि नाहीं? बहुत ज्यादा ना बना करा। वही लायक हइये बाटू, तो तुका मारब ना का छोड़ देबे? तू वही लायक बाटू। चलिहैं लुलु लुलु कइके जहाँ रहब वहीं पहुँच जइहैं। कुकुरियन की नाहीं, कार करे के ना का, खाली सारा दिन घूमे। तू घूमे वाली बाटू, टहल टहल ना कइ सकतू कि लाव कइ ली। सारा दिन तो उहै करत है, एक दिन तुहूँ करत हू कि आई बाटू यहाँ लड़ाइन हमसे झगड़वे करे के ताई। अरे बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, काहे तना गुस्सान बाटू केकरे ऊपर? मार लाल पियर भई बाटू। अहो ललका जिज्जी, आने काहे चलतू बड़की जिज्जी का बोझ कहाँ से घास वास छुअल लावा जाता गोइवन की ताई। ऐसे देखत या कल से पानी बरसता निमसता नाई ना। आ तू का देखी ता ये गुस्सान बैठी है। का है बड़की जिज्जी? काहे तना लाल पियर भई बाटू? बड़काऊ कहूँ चला गए हैं का? कि झगड़ा वगैरह कर लियो बड़काऊ से? नाही बहिनी ललका, का बताई काहे का हम गुस्सान यही। जौन हमार एक ठी नंदिया बाय बहिनी, मारे बाय बा जीना हराम के ही रहत। जौने वार से आए भतार काटी वही वार से लगे लड़ाइन पे उतारू रहत, लड़ाइन पे। हरदम झगड़ा करा करती है, जीव बियाह देती है कि हम तुमसे काव बताई दी। इतना परेशान केहे बाय हमका, एकदम से परेशान करके रख देहे बाय। तो का भा बड़की जिज्जी, कुछु कही नहीं का तोरे नंदियो? काहे का तरह फिर गुस्सानी नहीं है? तू ही बतावा बहिनी दू जनी, गलत कहत हुआ तो कहो। ये बतावा, सबेरे सबेरे खाना नहीं बना सकती? ये बना लेत हम खेते सवाने ना चली जाई, घास कोयर ना काट बोझ जाई, छुअल काट लाई, घर में रहती है, रोज घूमती खा लेती। मुला नहीं, काल से पानी बरसता, गोरू खुले ना पाए कहूँ कि खुले पाए हुए, एक दुई बोझ घास लावे के बाय, कहीं जाइत कहूँ से काट लाइत, लेकिन एकरे मारा कहूँ जाए ना पाऊ। 8-9 बजे ही हमें 10 बजे घरइन में खाना पियाना में, तो कौनी जून हम भला बाहर के निकसब। पानी बरसत है कालिन से, इहो ना कहे कि ला जाई खोल के कहूँ टहराइन लाई गोरुन का। अच्छा बतावा, हम कहन जा तू बना लिया खाना, जाते हम घासी का, हम खाना ना बनाई, काटिए जाके बनाओ, नहीं तुम्हारा मोटका भैंसिया उल्ट जाब तुमका। ये सब लड़ाई बहिनी हमसे करत है कि हम का बताई, हम बहुत उबियाए गए, यही जान लिया। कहाँ गए बड़की जिज्जी तोहार नंदिया? एठिया है नहीं ना घर में बहिनी हुए तो कहे हमार बुराई बतलाती हैं ये। बहिनी हम सबसे लड़ाई लागे। आय बड़की जिज्जी घर में तो नाई ना। अरे दखिनहा बहिनी डरा ना तमा। हियाँ नाई ना कंटैनिया डोली बाय कहूँ का। गए बाय, कहीं जाते अपने भैया के बला के लेके आऊ बाय। अब तो दो तीन लगदा देवा जे सही होई जाबू अब। हम कहन जा बला लावा। बहुत तू भैया के ऊपर दौड़त कूदत हूँ। ता डराई ता ना, ता डराई त मुँह से के बिल हेर ली कहूँ। जानू, ये सब आए, लड़ाई करे, ऊपर से जाके अपने भाई से चार बात देवबो करे हमका। कबो कबो तो बहिनी वही कुआर से वहू बोला थे, और कबो कबो जब मन पे रहे तो किनका डांट डपट दई है वनहू का। तनी गुस्सा लागत है, मन का तो मारे लगी कबो कबो। मुला कहे चला जाए दिया, 10 रोज बाद आन के घरे चली हैं, का फायदा लड़ाई झगड़ा के, हम तो यहाँ रह जाई थे। मुला ई तो पूरा रुतबा जनावत है बहिनी, ऐसे यह है। अरे बड़की जिज्जी का करबू, जे तोहार बूढ़ा रही ही पहिलवा ना, इतना मनबढ़ के रही, इतना मनबढ़ के रही अपन बिटिया का कि हम का बताई। ऐसे राह चलंतु लड़ाई करत चलत रही ही। जानियो बड़की जिज्जी, ऐसा डाइन रही कि हम का बताई लड़कइया पर। अब तो तनी बड़ी होइके समझ है, लेकिन लड़कइया तो बहुत लड़ाकू रही ही। ऐसे सारा दिन आई जाने लड़ता बीते। तोरे बूढ़ा से हरदम से केहू न केहू से, अब बिटिया कबो लगाए नहीं देत रही, अपने आने के लगाए दिए। ये सरही तोहार बूढ़ा का मनाए नहीं, वही बढ़ा के गए बाटी बहिनी। तबे आज तुसे टोय टोय लड़त ही, नहीं तो तोहार लड़ाई ना, हमरे सबके बहिन बिटिया बाटी, कबो जल्दी से बोलती नहीं। बड़की जिज्जी तुसे हम का बताई, आज बात करे पे कहते नहीं, कही तना जल्दी से कही तना केहू से। ऐसे ए बसवा के झखरवा जान नहीं होता है, ए बसवा के झखरवा पे दुनिया में सरपुतिया बोई रही, वही चढ़ी रही। हमरे बूढ़ा चढ़ा दे रही और खूब फर फर लटकी रही। त ई का कि तोहार नंदिया आवत ही रही कहीं, अब बतियानी रही, खूब फरी रही बतिये बतिये। ई बता, पता है बड़की जिज्जी, 1 किलो सरपुतिया टूट जाई हमरे कैसे। वही लागे हम पहुँचन, त हम बोले लागन, हम कहन, "का रे, नान नान भाई बतिये भवा कहे टूट जाई।" अब बड़की जिज्जी दिया लड़ाई, कट कट कर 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 करती है। अरे हम तोहरे कैसे ना तूरन, हम तो अपने कैसे तूर के लाइत। और सारी सरपुतिया बड़की जिज्जी हमार सब तूर डाइस भतार काटी। इतनी हरामजादी तोहार नंद रही, तोहरे बूढ़ा घरे वरहन दिए गए, तोहार बूढ़ा बहिनी वही के वार से बोले लगे, "अरे हमार बिटिया ऐस नाय, हमार बिटिया ऐस नाय करते।" तोहार, तू जो ना झूठ बोलती है, तोहरे कहन सरपुतिया फरी नाही रही, बतियारी ना, ना कैसे तूर लाइस, हमरे कहन बड़ी बड़ी फरिया वही से तूर के लावत ही। फिर जवन ना हुए के बड़की जिज्जी, हुए हुए भवा है, का बताइए, आगे ना बताओ, बहुत देर लागे। चला ठीक है, हम जाते अपने खेते सवाने, अपन कार करे, तू बड़की जिज्जी अपन जवन मन कहे तवन करा। वैसन तोहार नंदिया हइये बाय, तोहार बूढ़े बढ़ा के गए बाटी ओका। अपना तो मर गई मुला, इनका छोड़ गई हिया, की चाहिन करे का। अब काहे ना बड़की जिज्जी हार जाए अपनी ननद से, वही लायक इनके ननद हइये बाय। इनसे उछिन्नी काटू से कही तो दुआरे पर ईंटा बिछुआई दिया। मुला मनते ना, देखता कतरा कइयान है, पानी झिमिर झिमिर बरसत है, यही पानी कहीं लाई पानी भर भर, इनका कोल्हन का बनाए बनाए पिलाई भर भर थरिया। एक जनी हाथी बाटी हाथी, उनका ना कहा कुछु करे का, कुछु कइ लिए। अब चली बनाई, त वही लागे खाइ लिए, चले घूमे यहरी वहरी, यही दुआरे वही दुआरे, घरे घरे घर दुआरिया दिए। पता है, नहा गड़िया गड़िया चली था, चल पाइत है। एतना सरकत है, कइयान बाटे कि हम काउ बताई। अगर गिर जाई, त जय दाँत है हमार सब बहिरे निकरि आवे, एक्कौ अंदर रहि न जाए। आ हाथे गोड़े त लंगड़िन होइ जाई, पक्का है। एह काई मा सूधे ना रहे हाथ गोड़। त केहू हमें एक लोटा पानी पुछत्तर नाहीं, नहीं घर में केहू पूछ लिए, बना बनावा पाए जात, सबई पियल लिए, पियल के घूमे। अरे राम हो, अरे माई, अरे दादा रे, हम तो मरि गएन, हमार करहिए टूट गए, जान परता है उठिन न पाउब। अरे राम हो, केहू उठाइ लिया हमका, उठ न पाउब हम। हाँ? भले पाई मटका ना, भले पाई मटका ना, अउर लेबू, अउर हमसे लड़ाई करबू, अउर न खाना बनउबू। भैंसिया गधेऊ, अरे खा खा मटान यहाँ ढर्रा ना चल पाऊ तू, थोड़ा खुरकिया कम कइ दिया, वजन कम होइ जा मटका ना, तब तना लइके बाल्टी आए पावत यहाँ तू। अबहीं तू जौन हंसत यह बहुत ना, अबहीं तुहका मारब दुई चबरा उल्टी जाबू गौरैया हस। एका समझ लिहू कि तू मुँह बंद केहे रहा, कहाँ चोटाइ गे रोवत यह, कहाँ तोरे हंसी लागत यह हो।